आ जाओ भैया, बाल कटवावे आप, पैसा दे आपके नाती, बाल कटवावे आप, पैसा दे आपके नाती। देख लो भैया, एक नंबर का बार कटा है कि नाहीं, मुर्ग बोकड़िहम वाला। कहो भैया, जौन तोहरे पापा के बाप कटाए रहन, उ पैसवा के दे? अरे तो यार, उनसे जाके मांगा, हम काहे दी? अरे यार, तू तो उनका ही नातिन भया। जब तोहरी खान हम लौंडा रहे ना, अपने गर्लफ्रेंडो से मिले जात रहे। अरे हे नतीवा, नतीवा। का बा यार बाबू? हियाँ आओ पहले। का बा? का रे, बिट्टी फोन करे, जाबे कि ना ओकरे हियाँ? जैसे कहा, अगर कहा तो चला जाए, नहीं तो रहा। का रे लौंडी, ससुर के नाती, इतनी बड़ी बड़ी जौन झोटाही रखाए बाटू, एका कटा ना सकतू, इतनी गर्मी पड़ती है। अरे यार बाबू, अच्छा लागत बड़ा बार, देखे में हैंडसम लागित हीरो। हीरो बनत यहाँ हीरो, ससुर के नाती हीरो, पढ़ा लिखे के कुछ ना, हीरो बनत यहाँ। साले पढ़ाई में तो जीरो बाटू, बनत बाटू हीरो। एका कटाए लू, गर्मी का, इतनी गर्मी पड़ती है ना, तो हम घर में रहन के बता देते हैं। साले बार रखे बाटी जुल्फी कटिंग, काम हम एको पैसा के नाही। एक बात बताई बुढ़ऊ, बारे के ताई तो हमारे बाप ना बोली, तो है कौन औकात? अरे ससुर के नाती, अब हई डंडो तोड़ब, तोका बता देता ही। तो हम तनी कमर से कमजोर है ना, तो कब हम गिराए के लथियाई थी। आज का आज ही बार कट जाए, जनी घरे में लौट के आए, जिन बता देता ही। हम तोहरे बापो को देख ले, ससुर के नाती, बापो का वो इतना जुल्फी रखाए बा तो है कि तू ही रखाए बाटू? अच्छा, ढेर के कलकलाना, जाते ही कटाई ली। कलकलाब ना, अब कटाई जाए, नहा धोए चला जाए बिट्टी के यहाँ, ठीक है ना? नहीं बहुत मारब तोका भाई। हाँ, रखाए हम है, मूड़े में हमरे बाटे, अटकत इनके बाटे। ससुर के नाती जबान चलाबू हमसे, हाँ? आ जाओ भैया, बाल कटवावे आप, पैसा दे आपके नाती, बाल कटवावे आप, पैसा दे आपके नाती। हैं? ई सरवा पगलाई गया है का? कहत है बार कटावा और पैसा दे नाती। एके मतलब हम बार कटाउब तो हमरे बेटवा का बेटवा पैसा दे। ओ हो हो, सही बात है, यही चलते कटाए ले, तब तक का देखा जाए के राजा के जोगी। आज भैया, असरा मौका कबहू ना मिले। तो ए भैया। का? जौन ई बतिया हम सुनत ही, सही सुनत ही? अरे यार, अब सही सुनत हा कि नाहीं सुनत हा, ओका डॉक्टर से पता लगवावा यार। हमरे लगे का करे चला आया? अब बोल्या ना, अब फालतू बता देते ही, जब तक पान न खाए ले हम। अरे यार भैया, हमार कहे के मतलब है कि बार कटाउब हम और पैसा दे हमारे नाती। हाँ भैया, हाँ, बिल्कुल सही सुनत हा, लेकिन बोल्या जिन अबे करे बात। तो भैया, इससे पान में का खासियत है भाई, जौन तू पाने के पीछे अपने कस्टमर पे ध्यान ना देता? हे भैया, ई पान ऐसा जिन समझा हल्का फुल्का, जानता है कि नहीं? ई पान आया है बनारस से, वो कोरियर के जरिए। तो भैया, ई पान में कवन खासियत है भाई, जौन बनारस से मंगाए है, वो कोरियर कह के भाई? जितने खींग ना उतने तो फिटकरी लग गए हुए। का कहे के मतलब तो है? हमारे कहे के मतलब भाई, जितने पान न हो, ऐसी ज्यादा तो भाड़ा लाग गए हो कोरियर वाले का। अरे तो उसी का मतलब है यार, स्वाद में फर्क है, खाए में अच्छा लागे के चाहिए बस हमका। का हो, काटा था बार और खा था बनारस के पान। एक बात सुन ले, हाँ, जात के नाई भले ही भैया, लेकिन खाए में कबो कोताही ना करे, समझा कि ना? थोड़ा कमाओ लेकिन ज्यादा खाओ। सही कहा था, सही कहा था। तबे जौन आटे खाए पिए में ध्यान दे, पहिने ओढ़े में ना है, नंगे चला आए। अरे भाई, नंगा नहीं आए, गरमत रहने, हवा लागे बिना इसे यही जानता है कि ना? ई बतावा काम का करे के है, ज्यादा बकैती ना करा। बार छोट करे का है, दाढ़ी सेट करे के है। हाँ, हो गए। हाथ कह दे भैया जल्दी से। पर भैया एक बात यह है, हमार बियाह गवन बनाए ना अभी, जब कबो होए हमरे बेटवा के बेटवा उटवा होए तो देखा जाए। अरे यार, तू टेंशन ना ले यार, कहा तो वही बार कटौबिया, तू पैसा दे तो है नाती। बस ठीक है भैया। लेकिन भैया, आपे नौना लिखाई दे। हाँ, लिख ले भैया। कल्लू वर्मा। कल्लू वर्मा सनाप? सनाप जौन आटे राम मूरत। राम मूरत। इनके बाबा, मतलब इनके पिताजी के नाम का रहने? खिलार। खिलार। वर्मा। वर्मा। वाह भैया। और सुना, बार काटा एक नंबर। अरे यार भैया, एक नंबर का कैंची है हमरे पास, इतना बारीक ना। हाँ, अरे हमार कहे के मतलब है ना, जो नई डिजाइन चली है आजकल, देखे है कि नहीं? अब बतावा। देखे, एक नई डिजाइन चली है, देखे है कि नहीं? जोन हियाँ एकदम मतलब छोट छोट रहा, टकलहा टाइप, और ऊपर के बार बड़ा, और हियाँ तक दाढ़ी मतलब छोइली छोलान, ओकरे बाद बड़ी। अच्छा, मुर्ग बकरी हम। ई का बाटे हो? अरे यार, बाल डिजाइन है, मुर्ग बकरी हम। ओ भैया, ई कवन डिजाइन बाटे? हम पहली बार सुनत हई। अरे यार भैया, देखा, मुर्ग बकरी हम मतलब या मुर्गा खान बार ऊपर बड़ा रहे और बकरी खान नीचे दाढ़ी ऐसे लटकी रहे, वही वाला मॉडल। ए भाई, हाँ, जोन होइ काट दा बात। जैसे बताए वैसे काटा, यो जान ला, अगर कैंची घटा बढ़ी चली, तो अपने नाती को रोक दे, पैसा ना दे। अरे, तू टेंशन ना ले यार, कैंची एक बराबर चलाई दे, समझा कि नहीं? हाँ, और एकदम बैठाए दे, कौनो कैंची उचरा फुचरा ना निकरा रहा। अरे यार, ऐसा ऐसा बात बोले लागत है तू से, आराम से एकदम शांति से बैठा रहा बस। कहो, ये तौलिया ओढ़उबे बस? का वो ओढ़ाई तो का लहंगा? लहंगा ना यार, जोन एके कपड़वा मिला थे, अगर हमरे बनियानी में बार घुसुर जाए, अगर जब कबो दोबारा पहिने तो चौंके। भैया, ओका लहंगा ही कहत ही, हमरे से एक हिसाब से। ए बरे देखा, जवन घेरा बनत है, ये अगर ओका मेहरारू के पहिना देबे ना, तीन मेहरारू ओकरे अंदर हिल जइहें, तबो जौन ना दिक्कत होई। चला ठीक है, इस तो हमरे बाबू जौन आटे परेशान ना करे होतन, तो आज हम ऊपर रखे बारे कटावे। बार हम रखे ही, गर्मी उनके लागत। आराम से गटाई सटाई तोड़ देबे तू तो ऐसे। अरे गटाई ना टूटे यार, पहले बाल कटे। कहो भैया। हाँ। का करत है तू? कुछ ना, घूमी थी। अरे काहे फालतू घूमत है यार, कुछ काम धंधा कर ले के चाही। कवन काम धंधा कैली, बता, बता, कोनो काम है करे लायक? अरे कुछ ना बचा है तो यार एक काम करा, लाई लो दराती, गेहूं ही काटा। तू चुपचाप बार काटा था, बार काटा, हमका ढेर के ज्ञान ना पेला, दरेती लग गेहूं काटी का करी? ए, तुसे नाराज हो जाता है, मत देखत रहा, कोनो कमी होत बताया, शीशा सामने बा, ठीक है? और थोड़ा और चढ़ के बैठा, पेल के हुआँ बैठा है यार। और आगे बैठो। चलो। अब दिखाए सही। ऐसे। आराम से यार, नस वस चढ़ जाए तो। एक कैंची मरबे, दुई दांत भाग दौड़ के चढ़ जाबे थुके। अरे रे यार, पान खाए हमको थुके तू जाबे का? अरे काम जल्दी करा, जानता है, अगर देर से घरे पहुंचब तो हमरे बाबू मरबो करी। तोरा बाबू का मरी है? अहो, कैंचिया पहिन नाहीं ना, का उचार लेती है छका छक? अरे यार भैया, अबे काला ही हमार धार धरवाए रहे। अरे यक्की मुरही लड़का आई के रहन साला, उ का करी जाओ नाते, ये कागज ओगज काट दी से। ऐसा रहा, अगर हिला देबे तो फिर जान लिया बार ना सही कट पाए। या भैया, हमका लागत तू यार नहाता नहीं है गर्मी में का राजू? तोहका कैसे पता नहाइत ना? तीन बल्टा सवेरे नहाए रहे। अरे बे पौआ भी माटी तोहरे बारे में बा। अरे तनी गर्दा उड़त यहाँ पर क्या होए का? हमका लागत घर में तोहरे गर्दा ही भरी है, का आदमी ना रहा। आराम से यार। अरे तू टेंशन ना ले यार। कनवा में चोक। का बाबा? कनवा में चोकत है यार। अरे यार तू तो ऐसा बकवास करे, कैंची यार तनी तूने छुबई करे का? देख लो भैया, एक नंबर का बार कटा है कि नहीं, मुर्ग बोकड़ी हम वाला। हाँ यार, काटे यार, तो जमा। एक काम करा, चेहरा धो दे बस, हटा। ए, आराम आराम मारा, ससिया ले देता है। अरे यार, ससिया निकुरवस ले जाके करे निकुरवस। अरे तो निकुरवा पनिया ना जाता है यार। आराम से चला। तो जौन दानेदार होत है स्क्रबवा। अरे दानेदार वाला लगावत है यार, मसालेदार ना लगावत है, निपोरा करे यार। अरे यार, आराम से रखा भाई, जिस तरह रगड़ता कट जाए। अरे यार, कैसे कट जाए? प्रेशर हम देत है, कटत तो है यार। ई है यार, तू तनी नहीं सफाई जाबे। और कैसे भी ना करावत। कौनो बात नहीं ना, हमार तो काम ही आई है करब। ए यार, तू लगावत है, मारत है यार। अरे यार, स्टाइल या भैया, ऐसे लगावे क्या, समझे था कि नहीं? एक काम कर भाई, तू धोई दे रहा है क्या? धोवत तो है ही का। अरे यार। अरे शांत रहो यार। चल ले नाक साक साफ। अरे यार, इतना ना बमको, समझे थे कि ना? नाक नहीं उठा, इधर अंदर माल है ना, निकालत रहे। पाउडर लगाई? लगाए दे थोड़ बहुत। देखा? का हो? हाँ भैया। तू यहाँ हमका गोर करे है, भूत बनाए दे हमारे यहाँ। ये पाउडर लगाए है तू? अरे यार भैया, काम ऐसा करे ना कि जौने के जाए चार आदमी देखाएं। तू रहा दे देखावे के भाई। एक काम करा, कितना पैसा भा आप डायरी में नोट करा, हम चली। तो हाँ, ये कुल मिला के 150। हाँ, तो कल लिख दे, हम जात है। हाँ, रुका तो रहबे यार। अब केथा बिना रुकी? कहो भैया, जौन तोहरे पापा के बाप कटाए रहन, उ पैसवा के दे? अरे दे यार, उनसे जाके मांगा, हम काहे दी? अरे यार, तू तो उनका ही नातिन भया। हैं? 750 रुपया बाटे उनका। तुम्हारे निकाला फट से। ए भाई, तू तो जौन अटे अच्छा उल्लू बनाया हमका जौन है। बतावा, अंत जगह कटाए हुए 50 रुपये में दाढ़ी बार दोनों कट जात। अब 700 रुपये चूना लगाया तू, हमरे लगे 700 रुपये ना बा, हम दे ना पाउब, बता दे। अरे तो कैसे ना दे पाउबे, ना दे पाउबे, जाऊ ना पाउबे, समझे था कि ना? ये हम ऐसे नहीं बैठा है। हम तो कहा था भैया, बार कटावा आप, पैसा दे आपके नाती, तो हम सीधी एक ही बात है, हम पैसा लाओ, नहीं तो यहाँ चाय ना दे। अच्छा, फंस गए भाई, पैसा दे। कहत ही? हाँ। हाँ, हम कुछ दे देते, कुछ जो ना जोड़ ले, जो ना ते हमार नाती दे दे। ना, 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 हमार जोड़े वाला काम ना, ना, पुराना पूरा, पूरा चाहिए। 400 बा। जा, 350 रुपया लेके आओ, फट से जा। तू तो आज अच्छा फंसाया भाई। हम सोचे सारे नहीं कि तू पागल है, पर दूसरे खुदे जौन अटे पागल बनाए देबे। देखा, हिसाब से बोलो, बता देते हैं ना, छूरम धार धरी है, भाई, रेल दिए, अपनी पुरिन जाबे। आ जा भैया, बार कटावा, आप पैसा दे, आप कहीं नाती। मंगनी के दे देत, मारत ही एकदम धार सार खराब कर देती। अब चली हम एका फिर पिटाई। कहो बाबा, जब तोहरे औकात ना रहन है पैसा दे के, तो का करे मुन्ना नाऊ किया तू जौन आटे बरवा उ डढ़िया कटाए रहा है? मुन्ना नाऊ? हाँ, मुन्ना नाऊ, 750 रुपये रही, दे के आवत ही हम। अरे नाती, हम उनसे ना कटाए रहे, उनके बाप से कटाए रहे। और का करे तू उनके खेत चली के रहू? अरे बाबा, का बताई तोहका हम, उ कहिस ना कि बार कटावा तू और पैसा दे तोहार नाती। यही लालच में हम चला गए, हम कहे, अबहीं तो हमारे पैसे बचे, हम थोड़ी जानत रहे तू हुआं बिलवाए के बैठा है। अरे ससुर के नाती, बिलवाए के ना बैठा ही, यही लालच में हमहू कटाए रहे। जब तोहरी खान हम लौंडा रहे ना, अपने गर्लफ्रेंडो से मिले जात रहे, तो बढ़िया दाढ़ी, बढ़िया बार कटाए, ब्लीच करवाए, तब गर्लफ्रेंड से मिले करे। और साला हमका एक दाम 750 रुपया बिल बना दे रहा। हाँ, तो जौन तू भर ना पाया, भरे तो हमका भवा, जेबिस तो हमरे गवा, कल्ला तो हमरे आए। अरे तो नाती, जैसे तू आज गए रहे ना, वैसे वो टाइम हमहू लौंडा रहे, हमहू सोचे हमारे बे नाती होती है ये ना, ना, उधार कइ देत ही। अभी थोड़ी जानत रहे तू जाए कोई कटाए ले बे, ई बिना हम ओकरे दुकान पे जात ना रहे। अब हमका का पता तू कुल लीप के बैठा है। लीप के ना बैठा है। हमार 750 रुपये वापस मंगाई दे दे, ठीक है? हमरे लगे खर्चा उर्चा ना बा। हाँ, चला मिल जाए। काव कमात हूँ, फिर घूमत क्या साले ही? अरे हे निमरुआ, ई बताओ, त फरुआ वहाँ मंगनी ला रहो, ओके मारू धार कोर खराब कर दू। अरे काका, तोरे फरुआ से कोनो काम करबे ना, अबे तीन ठी मंगनी ना रहे, ओसी करे, तोहा वाला ओइसे धरे रहे, तोहा चलते ना रहन सही। अब बोलू झूठ तू, हैं? अबे ओके हम 50 रुपये तक धार लगवाए रहे बे, दुइयो दिन ना भवा, हमारे ओके निपोर द्या। बस ये मांग के गलती कर दिन और तोरे काम से, तोरे फरुआ से कोनो काम ना करे है। चला ठीक है, झूठ बोला, अब आऊ मांगे दे, फरुआ ना तो कब नहानी ना देबे एक्को। अब हम खुदे बनवा लेबे, तोरे के मांगे के जरूरते ना पड़े। बनवाए ले बाटू, मारे एकदम धार कोर खराब करके झूठ बोलता है। दोबारा कबो जिंदगी में बहु अखिन नहानी तक तू। चला ठीक है। चला ठीक है। हाँ। अरे कौनो चीज मांग के लाई जात तो का सही इस्तेमाल कीन जाते, क्योंकि ईटा पत्थरे चलाए बाटे ओके। अरे यार काका, जब हम कहा दी तो चलाए ना आए ना, उसे रखा रहन बस वो। अरे तो रखे रखे हो जाए। तो हाँ बेटा, ना लग गए रहन, कल ये जो ना पिच बनवाता है, वो खराब करे। पिच नहीं, सब बनवाता है। हमरे आगे पैदा मन के सिखावे चली बाटी। आऊ ले दे।